कहते भैया हमका 5 रुपये के चाट खवइबे ना, खोलवा देत ही। निकल रहा ना, बताओ। ए भौजी, रहा दा, खोले के। खियाओ, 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 खियाओ। खियउबे? हाँ, हाँ, खियाओ। खोल दे, खोल दे, खोल दे। ले, खुल ये तो है। एको खोल दे, हाँ। खियाओ भैया, तोका खियाओ, डरा ना। तुरंत, तुरंत, बाद में नहीं खोलिए। चला भैया। अरे चला भाई, भैया, पूरा आवा। गोड़ तो। चला, अब खोल दिन, घरे चलत ही। कहती शालिनी बेबी, फोनवा रखा बहिन, मेहररुआ फोन करे रही। अरे रखा वाली बात ना है, फोनवा ना रखित। अरे वो बहुत शक करत है ना, जाए का गेहूँ काटे फोन करे रही, घरा बुलावत गया है। दराती उराती लेके चलत ही, तोरे लगे फोन करब हम। एक फिर उसे मिल ली, बहुत शक करत जब से तोसे बतलाए लाग ही। हाँ, हाँ, गेहूँ के खेतवा में पहुँचे दे, शक न करे। अबहीं शक करे उ। हाँ, उसी सोचत या तो कुछ घुमाए फिराए दी, कुछ शॉपिंग कराए दी, कुछ खियाए दी। हाँ, हम गेहूँ खेत में पहुँचे थे, फोन करत ही। ठीक है, हाँ, अबहीं रखा। जल्दी घरे, नहीं फिर दोबारा मेहररुआ फोन करे लागे। गेहूँ सेहूँ काटे के है, जनक लगे फोन लगाए, इतनी देर होइ गया बे, आए नहीं, पता नहीं कहाँ चला गया। उनका कौनो टेंशन ही नहीं है, गेहूँ सेहूँ काटे के है कि नहीं काटे के है, पता नहीं कहाँ चला गया है। देखातो नहीं, कहे ना आवत ही, इतनी देर होइ गया फोन करे, इनके पता नहीं है। गेहूँ काटे के, गेहूँ तैयार होइ गया है, ओका काटे के फिकर नहीं है इनके, पता नहीं कहाँ घूमत रहत हिन ये। अब इतनी कमाई नहीं है कि ये कमाई के लेके दे दिहे, मनई कैले कटाई लेबे हम। आवे दे तनका भाई बताई थी, पता नहीं कहाँ चला जात हिन ये। ये हवा तहाँ रेंग ओंग के। कहाँ रेंगत रहे रे हम? कहाँ रहे तू? यहीं बगलिए तो रहे। अच्छा बताओ, हम फोन लगाई तो तोहार व्यस्त काहे बतावत रहत है? व्यस्त ना, वो पैसे के तनी बातचीत करते रहे। केथा बरे? अरे वो गेहूं का मड़ावे के ना परे का ओका? अरे मड़ावे के पहिले सोच ले, काटा के अबे खेते में पड़ा है। हाँ, चलत ही काटे जात ही ना हम। तो हाँ, चला दराती ले ला, हम चलते जल्दी जल्दी कटवाए लेई थी। अरे यार, ये साथे चली जाई गेहूं काटे, त कैसे सालनिया से फोनवा के बात करब, वो कही आज घुमावे का, ओका कुछ बताए दिन का। जब हम कौनो बतिये तोसी बोले लगे त का सोचे लागत है तू? का करी, तोरे डर के मारा कुछ सोचबो ना करी का हम? हाँ, जब कौनो काम रहा तो सोचे ही लागत है तू। अरे अब कुछ सोची ना तोरे डर के मारा। कबो खाए पिए के बारे में सोचत है, कहाँ से आए, कहाँ से ना आए? नाही, हम ना सोची, तुहिन तो घरे खर्चा चलावत गया है। अरे हमारे कहा के मतलब ही ना आया है, कबो आगे सोचत है कौनो काम करे का? ऐ सोचित ना, वैसन होता है का? अरे देखा, गेहूं वो काटे लाए होई गया है, काटा ना जाए, बदरी होती है, बरसे उरसे लगत का होए? हाँ, चलते ही काटे, चला ठीक है, दराती दे, हम जाते ही काटे। हाँ, चलते ही महू ना। अरे भला बताओ, हमार इतनी गोर मेहरारू, अगर गाँव वाले देखिहन का कहिहन, तो का जाए के जरूरत ना आया है। अरे तू हमका इतना में आता, हम नहीं जानत रहे हैं। चला ठीक है, जा तू काटे उटे, हम चलते पकौड़ी कौड़ी बनाए के रखे रहे। अरे हम तोको बहुत मया है, तुहिन ना हमका समझ तू। अरे हम बहुत शक करते रहे तोरे पर, हम ना जानते रहे तू इतना हमका मया है। शक ना करा करा, ठीक है, हम बहुत सीधा ही। ठीक है, तू जा, हम पकौड़ी कौड़ी हाँ, बनाए दरतिये रहे। लेते हो, हम जाते ही। ठीक है, जाते हैं। अरे जा, आज तो सालनिया से मिले जाबे, शॉपिंग करावा जाबे। ऐसे मेहरारू रहा, तनी बड़ाई के दे मान जात है। आवे दे बस लइके। इतनी देर होइ गई बे, आयस नहीं। आए तो गई। चला ठीक है, हम जात ही। का थी पकौड़िया ना बनउबो तो कोनो दिक्कत है ना, लेकिन आऊ ना। अरे तू इतना हमका मयात है, हम इतना तोरे ऊपर भरोसा नहीं कर सकित। चला ठीक है, हम जात ही, हाँ? रुका रहा। का भवा? तै अपन फोनवा दइ दे। फोनवा का करबू? हमरे के हम रिचार्ज नहीं है ना। अरे तो काम लागे, हम कहता हूँ फोन उन करे के रहे तो। कौन काम लागे? हुआँ पानी उनी मंगा के रहे, पानी उनी ले चली आऊ। चला ठीक है। चला ठीक, हम जाते हैं फिर। ठीक है, जा। ठीक। चलिए अब हम आराम करी, अब शाम तक आई हैं, पकौड़ी बनाए लेबे। हमरे मेहररुआ के बहुत बड़ी गलतफहमी होइ गया। भला बताओ, हम गेहूं काटब, बस एक दिन, बस एक दिन प्रधान किहाँ जाब, गोबर बहाए आउब, 500 रुपया मिल जाए, वही मनई लगा कटवा देब, काम फालतू थोड़ी करब। भला बताओ ना, घर दुआर कहाँ बाटे, हियाँ टहरत हैं, लुकलुकात हैं सारेन। सोचत रहे हियाँ बैठ के बतलाबे, चला जाए दा और आगे चलते बतलाबे। अरे यार, फोनवा कई देहेस का? बहुत पहिले कई देहेस। ई तो कहा चला घरे ना कहेस, उठाई तो। हेलो। हाँ, हेलो। हाँ, का करत है? कुछ ना, का करत है का? अरे, बहुत पहिले फोनवा कई दो, ई तो कहा घर रहे तब नाही करो ना, मेहररुआ दिक्कत कई देत। अच्छा। और का होता है? आओ, का होता है, का यहीं बाटे, तू कहाँ बाटे? अरे, हमहू खेतवा कइतिया आए रहे। अरे, ई मनीषो कैसी बतलात है? और खाना उना खाए लहू? हाँ, खाना वाना खा खा लेन, तू खाइ लेहा? हाँ, हमहू खाए पी ली नहीं। अच्छा, का करता? कुछ ना, तई खेतवा कइता आए रहे। गेहुआ कहत रहे काटे के, सही से गए काटे का? नाही, सही सही नहीं काटे आए, ऐसे तुहिन से बतलाए आए ही बस, और का हुआ ना, घर मेहररुआ जान न जात। अच्छा। और का होता है? और सब ठीक है। अच्छा, ई बतावा। हाँ। आज लिया जल्दी घुमाओ, का खाबू? चला लिया तो बताओ का खाबे? अरे चाट फुल्की और का खाबू, सब बताए देना बहिने से। अरे चलबे तो लिया के तो बताब के बहिने बताई के। चला ठीक है, जोन खाए खोए बताए दो। ठीक है। ई हमका काहे मेहररुआ लखत है? हमका बड़ी अच्छी लागत है, हमका लागत हमसे बात करे का आई। लखत तो कब्बे से है, बड़ी ध्यान से लखत है। अरे नहीं, एक ठो से बात करी का जरूरी है का दू ठोरे से? अरे, ई बार बार हमरे कइती काहे लखत है? गाँव के मनई होई के ऐसे लखत है जैसे कौनो नई मेहरारू होई हम। त इनके मेहरारू से बताई थी कि केहू से बतलात रहेन है। चलत ही इनका तब बताई थी, चलत ही हम। चलत ही, चली देखी तो मोटकी से बताई थी आज इनका हम जौन हमका लखत हाँ। चली घामे में कब्बे से गा है काटे, चली पानी उनी ले जाई दइया ई। कहाँ जाती है मोटका? कौन मोटका? हमका मोटका तू कहत है? अरे तौ का अब हम मोटका कह दीन तौ? एको दिन खवाऊ का? एक दिन ले आके तई चाटो दई दे रहे न, कहीं हमार लड़के रोवत है, दई दे हमका। हमेशा हमार लड़कन खात रहत हैं तो लखत रहत, वही बरे दई दीन ही। अच्छा, तू हमका इतनी लबलबाई समझे, हाँ? अरे लखत रहत हो, दई दीन ही। तो का करे दिहू तू? अच्छा, सब बात छोड़ा, कहाँ जाती है? पानी लेके जात ही हम। पानी लेके जाती है? हाँ। अच्छा, लेकिन तोसे एक बात बतावे आए रहे हैं। का बतावा? अरे तोहरे उन्हीं दुलाहू के बारे में। ए, हमरे मनसेधू के बारे में कुछ जी कहू, हमार मनसेधू बहुत नीक है। अबहीं हम ना खेतवा कइती जात रहे है, देखे बैठ के बतलात रहन फोने में। ए खबरदार, हमरे मनसेधू के बारे में ऐसे जी कहू, इतना नीक बोलत ही ना, हमसे बतियात ही ना, हमका कहिए बहुत सुंदर है, कैसे बतियात होइए दूसरे से? हम सुने है। कहाँ सुनू हूँ तू? वही खेतवा के लगे बैठ के बतलात। हम मानी नहीं सकित, ऐसे करिए हो, बताओ, हम गेहूं जात रहे संगे काटे, कहन कि करिए होई जाबू, तू जिन जा। यही बरे कहबे भैन, तू जातू तो कैसे बतलातेन? हम मानी ना सकित कोनो लड़की से बात करत होइहैं। चला हम तोका मनवाई थी, चला दिखाई तोका। चला दिखावा। हाँ चला, आवा। चला ठीक है, लेकिन अगर बात गड़बड़ निकली तो फिर जाने रहू तू। चला ठीक है, पहले देख तो ले। हाँ चला, हम देखे चला। चलते हैं। चला भाई, देखबू तब मनबू। चला हमहू चलते हैं ना। चला। कितना तू मनतू नहीं ना, बतावत ही तो। चला चला। कहा तो प्रतापगढ़ वाले होटल में चले हुए खाना खाए। ठीक है। चला ठीक है, वही लाजवाब वाले में चलब। हाँ, हाँ, वही चले। देखत ये हवा बैठ के बतलात, हाँ? हाँ, देखत तो चुप रहा, चुप रहा, ध्यान से सुना। चला ठीक है, कितनी देरी में आवत गया है? बस 10 मिनट में आवत है। हाँ, जल्दी आवा ना, हम जनते हैं, आइए हमारे मेहरू ना, बहुत बड़ी डाइन ये है। डाइन है। एक नंबर सुअर ये है। सुअर रही। चला ठीक, जल्दी आवा, चली जाए प्रतापगढ़, शॉपिंग वॉपिंग कई के आवा जा, तोरे खातिर लाली लिपस्टिक बढ़िया बढ़िया खरीद दी, ओकर हम कुछ खरीदी ना, ओका बताए दी झूठे कि हम आई गेहूं काटे। ठीक है, हम आवत है, फिर थोड़ी देर लागे। हाँ, हाँ, आवा जल्दी। बढ़िया। खेतवे में रहबे? नाही, कहा तई हुआ आवा विश्वनाथगंज में। विश्वनाथगंज में? हाँ, मानधाता मुड़वा प आवा। चला ठीक है। हाँ, हुआ ही। बहुत घाम भा। चला, अब देर जिन करा, चला ना रख देंगे फोन वोन। चल दही। चला। चला। चला ठीक है, जल्दी आवा, लेट ना करा, ठीक है? पैसा बहुत है अपने लगे। ठीक है। हाँ, जल्दी आओ मानधाता मोड़ पे, डराना एकदम, बाइक वाइक रेडी है, घरे रखे ही। चला ठीक, आवा जल्दी, हाँ, रखत ही। ठीक, ठीक, आवा। चला यार, सब काम होइए, बस जाई, तैयार हो जाई बस। हम चुड़ैल ही, हम डाइन ही? नहीं, हम ई ना कह रहे। तो का कह रहे हैं? हम कह रहे तू सुअर हऊ। अच्छा, हम सुअर ही? नहीं, तू सुअर न, हमार मेहरारू हऊ। तो कैसे कहा था तू? सब बात छोड़ो, तू हियाँ का करे आया? तू का करता दूसरे खेते में? अरे हमारे तो एक मिला कहे कि चला हमार गेहूं कटवा दे, पैसा देबे। तू गेहूं कटवात रहे, फोने बतियात रहे, हाँ? का? अरे यार बैठे बस ऐसे फोन में ना बतलात रहे हम। हमका तो बहुत बड़ी बड़ी बात बताए के है कि तू जिन जाऊ काटा, हियाँ आके बतियात है दूसरे से। ना बतलात ना, बैठा रहे ऐसे बस। हम अपने कनवा सुने हैं। हमका ना, हम बैठा रहे ऐसे। तू साफ है हमरे आँखी में धूल झोंकत है। हम कहाँ झोंकत है तोरे आँखी में धूल? आ, झूठ बोलता जा ना भाई, चलब घरे में ना, घरे में बांध के तोका मारब। मारू ना हमका, बहुत दर्द होत हमरे। दर्द? हाँ छोटकऊ, इतना झूठ बोलत हा तू, अबे हम सही अपने काने सुनत ही। कहाँ हम बतलात रहे भौजी? हमहिन सुनबे भए हे। ये नहीं गए हमका घरे बताइन, हम तो कही गहाँ काटे गेहूं। अरे काटे हुए मिला बताओ तो कहे तो हम बैठ गए तइन देरी, जात रहे काटे बस। ई बताओ भौजी। हाँ? तू एक की झगड़ा लगवावत रहा, तू का एक एक बात सुन के ओकी? नाहीं छोटकऊ, अबे तोहार नवा नवा बियाह भवा हा, तो ऐसे हम जात रहे हे, ऐसे रस्तवा पकड़े। का भौजी फालतू झगड़ा लगवावत? हमार सब कुछ, हमार इतनी मेहरारू सीधी है, ओकर भरे हम जानत ही। हम भरे ना, हम देखे आँखी से तब आए हियाँ। आँखी से देखो, काटत रहे देखे होबू ना। काटत ना रहे, बैठे रहे, बतियात रहे फोने पे। बतलात कहाँ रहे? देश के पहेली जी बुझाओ, हमका बताओ ना, चला घरे में भाई, तोका हम बांध के ना मारे ना तो बताया। मारू ना, हमका बहुत डर लागत है। तो फिर बतावत काहे नहीं है? हम केहू से ना बतलात रहे। अरे तई हियाँ आवा गोवा। का भा? कहा ते भौजी के समय में बेइज्जती ना करा, चला अंदर बांध के चाहे मारिन दो। तो हाँ, चला ना आराम से। नहीं मारू ना, बहुत लागत हमरे। लागत है, बहुत डरात है, लेकिन कांड कर दिया ना डर लागत। चला ठीक है, हियाँ बेइज्जती ना करावा, हमार बहुत इज्जत है भैरवा। हाँ, चला, चला, बड़ा इज्जत वाला बना है। हम ना जाबे। चला पहले जल्दी। चलते तो ही। अब घरे में तोका ना मारब, एका सोच ले, हाँ। अब तोका पेड़े में बांध के मारब। बहरे ना मारू। काहे बरे गलती करत है ना, आज तो समझ में आई जाए बहरे। सब नहीं कारण होता, झूठे आग लगाए है। हम कौन कारण करे, ई बतावा? आग झूठे लगाए हमरे दोनों बीच में। बैठ के बतलात रहे। झूठ ना लगाए, अपने आँखी से हम देखे है। पता नहीं का देखे यार। सुनबो भाई कनवा से। चला। चला तो वही। आवा जल्दी। कहाँ लिया जात बाटू? खड़ा हुआ तो बताई। हियाँ का करी हम? यहीं खड़ा रहा, हियाँ से हिले जी तू। नाहीं, हमहू चलब तोरे साथे। नहीं, खड़ा हुआ कहत है ना, यहीं खड़ा हुआ। नाहीं, हमहू चलब के। खड़ा हुआ कहत है ना, दीदी इनके तहीं देखे रहू तो। जा। हम आवत सब तोरे वजह से होता है। हमरे वजह से होता, जब बतलात रहे तब ना जाने, हाँ? तू काहे बताओ मेरे मेहरारू से? तो हम देखे बताई दी, नई नई शादी। कहाँ बतलात रहे, बताओ। इतनी निक के हमार देवरान, अब बतलाता है दूसरे से। तो हाँ, सबका शक करे वाली बीमारी, बाकी हम बतलात ना रहे, ठीक है? कनो से नहीं सुने हम। आग लगाए या लगाए रहा तू हमरे सबके बीच में। आग ना लगाए ही, चला। ई दुपट्टवा काहे लीनी है, ई का होए? अबहीं गेहूं ना माड़े का है। गेहूं ना माड़ब, ऐसी तोहका माड़ब। हमका ऐसी कैसे माड़बू? देखावत है कैसे माड़ी थी। ई का करत क्या है? पकड़। अरे, ई काहे बान्हत ओन्हत क्या है? अब ठीक रहे। काहे बान्हत क्या है? छोड़, छोड़, छोड़। अब भाई देखावत है काहे बरे बान्हत है, टेंशन जिन ले। मारे का सही सही। अब ठीक है। डर लागत है हमका। दा तो, निचवा, निचवा, गोड़वा, गोड़वा। अब ठीक रहे। गोड़वा रहा द्या। अब ठीक रहे ना, ताकि भाग ना पावा तू। सबके सामने मरबू का? ना। इतनी निक के हमार देवरान और बतलाएला दूसरे से। तू चुप रहो, तोरे सब करामात अटे, ठीक है? हमार करामात बोलबो जी। मुँह बंद। अब ठीक है ना? काहे नहीं? अब ठीक है तू। ई का कहत हा? पानी? अब तोका पानी उनी कुछ देब ना हम। जब तक तोहार आदत ना सुधरे ना, तब तक कुछ ना मिले। ऐसे रह दी। हाँ, ना खाना देब इनका, ना पानी देब, ऐसे पड़ा रही है जब तक। ऐसे पड़ा रह दे। हाँ। चलते ही हम घरे, इनका ऐसे रह दे। हम जाते घरे, ऐसे पड़ा रहा तू। चला, बान्ह ओन्ह ले, अब चली घरे काम कैली। पक्का उड़ी खवासा रहिन। आज इनका पकड़ू, इनका डंडा खवाऊ। का भैया के तोका बान्हे बाटे? लागत है मुँह बंधा बा, बोल नहीं पावत है। लागत है नहाते नहीं, बबितवा ही बिना जौन इनके बान्हे बाटे। ए भैया, रोज नहाए जावा करा। का कहा था, समझ में ना आवत है। रुका, बबितवा के बोलाए तो समझ में आए। बबिता, बबिता, का करत? यहाँ बोलत ना है, ना होती वहाँ। आवत है। हियाँ आवा। ई देखा, ऐसी बांध दे, ऐसी हालत कइ दे हैं इनका। का भा दीदी? ई का करे है इनका? का करे इनका? बहुत अच्छा अच्छा कांड है। का कांड है? अरे पता नहीं कौन बिटिन से बतियात रहेने। बहुत अच्छा करे है, ऐसे इनका बांधे बाटे। अच्छा करे नहीं बांध। हाँ, ऐसे हमरा न हो, ऐसे करत रहेने। 2 दिन बांध दिन ही, खाना पानी बंद कर दी। अच्छा? हाँ, अकल एकदम ठिकाने आ गया है उनका। सुधर गए? एकदम सुधर गए। चला, 2 दिन कहत रहो, अब 4 दिन बांधे रहे, अब 2 दिन के बाद खाना देवइये रहे, लेकिन अब ना देबे इनका। नहीं जी दू। हाँ, ना दे। सुधरी है। हाँ, ना देबे अब। अब पड़ा रहा है ऐसे। कुछ ना करब हम, ऐसे पड़ा रहा तू। गलती करी है, अब दुहू जने इनका खाना। खाना उना ना देब, हम काम करत रहे, तू हमका पता नहीं के बोलावत है। हमका काहे बिना बान्हे है इनका? ना, इनका ये ठीक है। अरे बबीता, इनका मुँह ना तै खोल दे, सांस वास लेत रहे तनी के। अच्छा, कहत ये त खोल देते हैं। हाँ, खोल दे। का भौजी, तू हियाँ हमका छोड़ावे आया कि हियाँ इनका भड़कावे आया है? का हम भड़कावे आए ही? भड़कावे आई यहाँ। हम भड़कावे आए, तू ऐसे बंधा रहा तबे ठीक है। तू हट जा, बस बताते हैं मेरे आँखी के सामने से, जा। अच्छा, बहुत अच्छा कामो करे में बोलती हूँ, निकलती है तोहरे। सब जने वैसे आए भड़काव दिए, एक जने और आ रहे, वो आग लगा के चली गई, तू वैसे आया है। ऐसे कर, इनका मुँह ना फिर बंद कर दे। नहीं, मुँह ना बंद कर। तो मुँह बंद रहा फिर। हाँ, चुप रहा, बोला ना अब। लेकिन तू निकल जा। हम जात है ये। तू तो खानो बंद करा देबो हमारे। डाइन कतहूँ कर। अब ठीक है ना, हम जाई घरे। करे खोल दे, चार मनई लखा था, अच्छा ना लगा था तनिको। तो ऐसन काम ना करा करा ना। अब ना करब, इतनी अच्छी लागत है, खोल दे। हम जानते हैं हम अच्छी लागत ही। हाँ। अबही अच्छी लागत ही, फोनवा पे दूसरे बतियात के ना अच्छी लागत नहीं, तो बहुत, हम क्यों लखबो ना करब तोरे सिवा। हाँ, तब होई गे रहे, उ सुअर होई गे रहे ना। ना, हम कबो ना, कबो ना, खोल दे। नहीं, हम ना खोलब, ऐसे पड़ा रहा 2 दिन। एक बात बोली? वैसे तो बहुत अच्छी लागत है, खोल दे। हम अच्छी ना लागत है तो हम जानते हैं अच्छी लागत है। खोल दे तनी से। ढेर के हमका बढ़ाए चढ़ाए के जी बोला ना है, हम पता लगत सोचा था ऐसे बढ़ाए के बोलब तो खोल देइहैं मैं आई के। खोल दे। नहीं, हम ना खोलब तो। अरे खोल दे। ना खोलब, अब जब तक तू सुधरबे ना तब तक ऐसे बना रहबे। हम तो सुधरे ही एकदम। ना, बिल्कुल ना, हम जाते ही अब ऐसे बना पड़ा रहा तू। अरे यार, का बताई, बहुत बड़ी गलती हुई हमसे। ई सरवा भिखारिया कहाँ आवता है कि यही साले मस्का मारी। अब भैया, तई खोल दे। खस भैया, ई का हाल चाल भैया? कौन ई एक्सरसाइज अटे? अरे एक्सरसाइज नो हमसे ना पूछा यार, अरे तई खोल दे भैया। कैसे ई हालत गया भैया, कुछ बताओ ब्या? अरे बतावे ला ना आया है। अरे हमू सुना, अबहीं भैया भैया कहत हा, जब देखा ओकरे पहले कहत रहा, वाह साला कबड़ी वो कबाड़ बीनत है भाई, भैया भैया कहत हा, बतावत हा। अबहीं काम है ससुर चूतिया। कहत है भैया बहुत अच्छा आदमी है, खोल दे। हम अच्छा अच्छा कुछ ना आए ही। एक काम करिए के सारे को टाइट कर दी, ताकि हम जानते कुछ गलती करे रहा होए तब इसे करे बाटे। रुका। का करत आबे? अरे खोलत आ? हाँ, हाँ, खोल दे। खोलत खोल भैया, नहीं। खोल दे, खोल दे, खोल दे। हाँ, सुन बे, खोलत ना, और टाइट बांधत ही। रुका। अरे ससुर, अरे जब आवत आ जे उहे। तो का हम टाइट ना करे। खूब अरे राम, बस कर बे। अरे तोका अगर हम जानते कुछ कांड करे होबे, तबे तोका बांधे होने यहाँ। अरे यार भैया यार, खोल दे यार। अब ई बताओ के बांधेस? हम ना बताउब। ना बताउबे? नहीं, बतावला ना। सोचत रहे हम खोल दे, लेकिन अब ना खोलबा, जाए दे। अच्छा बताओ ते, बताओ ते, रुका। लेकिन यार गौना म केउस कहा ना। बताओ, बताओ, केउस ना कहा। हम मेहररुआ बांधे है। मेहररुआ बांधे है, किथा बिना? ई सब ना बताओ यार, खोल दे, अब खोल दे। बिना बताए कोनो चारा ना है, अगर बतउबे तो एकदम तो खोल देबे, लेकिन बतउबे तबे। पक्का खोल देबे? पक्का, पक्का, 102%, बतावा। अरे, हम एक लड़की से बतलाई थी ना, हाँ। तो वह जान गई है। अच्छा, ई बतावा, जब एक ही लड़की से हमहू बतलात रहे, तो का करे खातिर हमरे घर वाले से बताए देहा? अरे यार भैया, यार गलती हुई है यार। गलती होइ गई, वो समय तोहका सोचे के रहन ना। हमरे बाबू इतना मार मारे रहन ओ दिना भाई साहब, जान ला हमार एक गोड़ तो टूट गया रहन ही, एक वेस कैसो लंगड़ाए के हम चलत रहे, इस मार मारे रहन। खोल दे यार भैया। एक काम करा, हाँ। तोका खोलवावत है भौजी के बुलाए के। हाँ यार, खोलवा दे। कहते भौजी सुनत क्या? अरे सुनत क्या कि ना? हाँ, सुनत है, आवत है। हाँ, तई चली आवत, बतावत है, रुका रहा। हाँ, खोल दे। और टाइट कर। अरे, काहे खोलत हा तू? अरे खोलत ना है भौजी, टाइट करत ही और। ना यार, खोला जी, इनका पड़ा रहा है ऐसे। अरे वहीं ढिला ही रहे ने, हाथ होत बराबर हिले तुलत रहन, निकरे वाला रहे। नहीं, इनका खोले के ना है, बाद ऐसे पड़ा रही हैं ये। तू यार खोले खातिर आया है और टाइट करता है। टाइट ना करता ही और ढील करता ही बे। अच्छा, अच्छा। हाँ यार, ढील की दे यार। हाँ, हाँ, ढील करत ही, चिंता रहा है तो भाई, ये काहे बारे परेशान? अरे, कसा है, ठीक है। ढील ना करते और टाइट करते ही। हाँ, का कहा था यार तू? ठीक है। अच्छा, ये बताओ, किथे बिना इनका बांधे यहाँ? अरे, बियाह बे दुइयो तीन महीना ना भा करे हमसे। हाँ। ये बहिने की लड़की से बतिया थी। कौन लड़की रही बे? नहीं यार भैया, नहीं बतला, बताए तो रहे सारे। बताओ ना, हमहू बता देबे, नंबर वो हमहू दे दे। शालिनी नाम है, नंबर मोबाइलिया में है, लेकिन खुलवा देबे तय। साले तू बाद में कभो न देबा, तोहरे बात नहीं, जब तक खोलोगे ना तब तक ना। अच्छा, लड़की से बतलात रहे हैं। हाँ, हम सुने हैं अपने काने से। कहते मारू ओरू नहीं? मारे कहाँ, एक मारा बांध दे, ऐसे पड़ा रही है, ठीक रही है। तू यार मार खियावे आया, अबे तुम बांधे ही ठीक है, मारो खियावे आया है। ई जब हमरे घरा मार खवाए रहा, त हमरे बारे में चीज ना सोचा तू एको दाएं। एक काम कर, तू निकल ले जैसे आया, ठीक है? निकल अब, हाँ, चला ठीक है, इनका खाना पीना दो चार 10 दिन जिन दो, बहुत ज्यादा अंग्रेजी आवत है। हाँ, ये ऐसे पड़ा रही है, अब इनका नहीं, ना खनवा देबे। दे दो, एकरे के हम ना चला, ई सरवा हरामी है। चल, हाँ, हरामी बहुत है, तई ना, बहुत हरामी है। हाँ, जा अब तू। चल तही। लेकिन यार, बहुत गलत करत है यार, एकरे साथे त भले दोस्त है या भले कुछ भी हो, लेकिन गलत करते, खुलवा इन दी। कहत है बे, हमका बिल्कुल मन ना लागत है बे, ते बान्हा, हमका अच्छा ना लागत है। हमहू तो ना अच्छा लागत है। कहत है भौजी खोल दे तू, अब सुधर गई है भैया। इनसे पूछा सुधरिए कि नहीं? का भैया सुधर जाबे ना? ए, एकदम सुधर गए, एकदम। चुप रहा सारे, वो सुधरे कि ना आया है, बहिन के सामने वो बोल दे बस। हाँ, वैसे महू कहते हम तो वैसे अब्बा ही जनते हैं ना, ठीक है, बचपने से वैसे ही। हाँ, सुधर झूठ थोड़े से बतलाई थे। हाँ, कह दे सुधर जा, कह दे। सुधर जाबे एकदम। एकदम सुधर जाबे? सुधर गया। खोल दे इनका, खोल दे यार। अरे ठीक है, खोल देते, आइंदा हमका नजर ना आया बतियात केहू से, फिर सोच ले। क्यों सुना है, क्यों सुना है? ना फिर हम अपने घरे चली जाब, अउबो ना करब। एक काम करा, बतलावा करा, ई ना कहते कि तू जिन बतलावा करा। हाँ। लेकिन इनकरे सामने जिन बतलावा करा, बाकी अकेले में खूब दबाए के बतलावा करा। इनके सामने नहीं बतलात रहे यार, पकड़ ले है। ई का कहत हा तू? अरे का कहत, इहे कहत कि बतलावा जिन करा। तू ये भड़का, ऐस करबा ना त भाई तुहू की हम बांध देबे, बतात ही। ए भैया, तोहार मेहरारू बहुत खतरनाक है भैया, हमका ना बनवावे का, लेकिन खुलवा देते हम जाते हैं, ठीक? हाँ यार, खुलवा दे। खोल दे, मान गया है, मतलब हमारे कहे के मतलब ना तोसी बतलई है। हाँ, तो हम ही से बतिये और केहू से बतिये? केहू से ना बतलाब। हाँ, आइंदा फिर हम खोल देते ही भाई। ठीक, खोल दे। हाँ, खोल दे। चलते ही फिर हम। बहुत अच्छा है यार, उसे तो। कहते भैया हमका 5 रुपये की चाट खवाबे ना, खुलवा देते ही। निकल रहा ना, बताओ। ए भौजी, रहा दे, खोले के। खियाओ, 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 खियाओ। खियाओ? हाँ, हाँ, खोल दे, खोल दे, खोल दे। ले, खुल ये तो है। एको खोल दे, हाँ। खियाओ भैया, तोका खियाओ, डराना। तुरंत, तुरंत, बाद में नहीं, खोलिए। चला भैया। अरे चला भाई, भैया, पूरा आवा। गोड़ तो। चला, अब खोल दिन, घरे चलते ही।